इतना घाम होइ गया है यार, तो लागत है घाम देखे से 1-1:30 बज गया है। चलत ही भाई, गोड़ देहे ही जितना है, खीरा खिरमिंजी बोइ देबे, गाँव के लड़कियो खइहीं, हमहू मेहरारू मनसेधू कभो कभार खाए लेब। दोपहर होइ गया बाटे, अब चलत ही भाई, चलत ही भाई। बोइ दे इन सारे के खीरा सीरा, खिरमिंजी उरमिंजी। लहर लहर लहराए गेहुआ लागे बड़ा नीक हो। जब से सिपाही से भइले हवलदार हो, नथुनिया पे गोली मारे सैया हमार, नथुनिया पे गोली मारे। का हो, कुल बननवा बनाई डाउ? हाँ हो, बनाई डाले, जौन है कामे से आ गया, जब से गा है तब से बनावत ही बान्हन, इतना बन्हना पूरा बनाए बाटी। कहो, जब बन्हनवा बांध ले हा, तो तैयार ही है ये। हाँ, बन्हना बांध ले, आ गया कामे पर से, बड़ी जल्दी जल्दी आवत रहा। जल्दी जल्दी का, कमवा खतम होइ गया, तो हमरे लगी रही भूख। घाम तो रहबे भी, इतना बिकट घाम। एक मारा तो हम सोचे तनी खाई ले अब कुछ। चला पानी दे दी, हाथ मुँह धोइ ले, खाना निकाल दे, खाई ले। सही कहा था। हाँ। चला, खानो। चला जौन है, घामे से एकदम आई था, परेशान रह जाते हैं, बाद में बारे जौन बन। चला। चला निकाल दे, खाए होई ले। कहो, का बनाए हो? सब्जी, चावल, रोटी बनाए ही, चला खाई ले। ए, रोज रोज उहे सब्जी, चावल, रोटी बनावत है। तब और का बनाई? ए, कबो पूड़ी उड़ी छान लेवा कर। रहे दे, बिहान पूड़ी छान देबे। जब देखा तब उहे चावल, रोटी। खड़ा रहा, जाते पानी लेके आवे, तब खाना निक देई। हाँ, ठीक है, लेके आओ जल्दी। हाँ। ला जा, मुँह धोए ला, सुबेरे से तोहरन चक्कर में हमहू परी यही, खाए ओए ना ही, बन्हना ही बनवत बनवत। ठीक है, तू निकाला, हम आ गया हाथ मुँह धोए के। हाँ, जा, मुँह धोए के आवा। ठीक है। सारा गर्मी दूर होइ गया। कहाँ गऊ हो? ए, अबू, देखता हाथ मुँह धोए के बैठा है। रुका, खनवा निकाले दे, तनी धीरे धरे, सुबेरे चाय पानी पी जाब, तब हो कुछ ना खाई बे। ठीक है, ठीक है, आवा, आवा, आवा। ए, आवा जल्दी। आवत ही। आवा, भूख बहुत तेज लाग है। ला, खाई ले। कहो, सब्जी लियाओ, चावल लाओ, लेकिन सलादवा नहीं लाओ। दो प्रकार के सब्जी रखे हो, तो जा लइ आओ, सलादवा लइ आओ, भूख नहीं है कुछ। रुका, लइके आवत है सलादवा। ला सलादवा। अरे टमाटर खाना लिया है, लीन लीन मर जाए का? अरे ऐसे कैसे मर जाबा, जौन है इतना नरम है, फोर न पाउबे, इतने नान नान है। अरे धोए होए हो? सब धोए होए ही। कहो का चाहत हो, तोहार मनसेधू रह न जाए का? नाही यार, ऐसे कैसे तोको चाहब, बतावा तोका। सब कुछ देई थी, शौक श्रृंगार सब देई थी, तबो ऐसे कर दो, ले जा धो के ले जावा। अरे तो खा लेबा, का फोर न पाउबा, फोर लेबा। अरे कम से कम धोए के लियावा। धोए ही तो देखा दे नहीं बे। तब। अरे बाप रे बाप, ई आशिकाना देखा। इन्हन के प्यार देख के हमार जियर एकदम तड़फड़ा जात है। हमार बस चले ना, उसे फोड़ दे, ई जौन एक दांते के रोटी लीले तान है नंदू ना। टेंशन जिन ला, बुद्धि लगावे के पड़े। छोड़ब ना, अलग तो कई के राख होगा। इन्हन की खुशी हमसे देख ना जात। जानू, हाँ। अगर खाना रख दे, उनका लेट होता है। और खाना वाना खाए ले है। एक काम करा, हमार अंगौछवा लेता हूँ तू। यार, रखत बा ना उछवा हिंदहार। अच्छा, चला, हाँ। ठीक है। जानू हो, जा तही कामे, तू जौन खेतवा के बननवा है, ओकर सब बांध दो हो, जौन दो चार ठी बचा है, ओकर सब बांध दो, हम जाते, कामे लेट होता है। जात ही, समय से चला आया। हाँ, ठीक है। अखिया के नीर घोर। देखत हा, यही कुल उपरी रखी है। एका भाई कहे रहे, आन्ही पानी के सीजन चलता है, लेकिन ई समझे ना, मेहरारू जात का कही। भाई देही, अब मेहरारू है, ये समझ में आए ना। ये आन्ही पानी आवत है, भीग जाए तो कहीं के लकड़ी लावा, गैस लावा, चूल्हा। वैसे तो ई ललउआ जल्दी अकेले मिलत ना है। सार मेहरारू का अचरन में छुपा रहत, आज कैसे ही दिखाई गया है। रुका रहा, आज तोका फंसाई के, आज तो आज से रिश्ता खत्म ही समझा। और भैया ललऊ, जय राम। अरे जय राम, जय राम। और हो? और का हाल है? ठीक है, यहाँ यार देखत है ऊपरी ऊपरी समकियावत रहे, बारिश सीजन आवत है। तोहार का बताई, जब से बियाह भा यार दिखावा ही नाहीं करते, वह मेहरारू वह काम बस इतने करत है। यार मेहरारू ना यार, हमरे नसीब में देखा जौन मेहरारू मिली। लेकिन कुछ भी होय, मेहरारू तोहार बढ़िया है। ठीक है ना? एकदम सुखी शांति जीवन है तोहार। हमहू कैसे गाँव पूरा एकदम राजा की तरह जिंदगी जियत है। सही कहा था। हम तो रड़ुए रहिए, का बताई। अरे यार, तुहू बियाह शादी करा, तोहरो होए यार, काहे ना होए, समय आवे तो सब होए तोहार। अब देखा का हो। और बतावा फिर। सब बढ़िया है। एक चीज बतावा चाहते हैं, लेकिन तू बुरा मान जाबे। का बतिया है यार, बुरा मान जात काहे, बतावा यार। तू गुस्सा आ जाबे यार। अरे यार, अब बात करे यार, अब यार दोस्त मतलब है, काहे गुस्सा आ जाबे यार। वही तो हम ना चाहित यार, मैं बताई दिया यार, यारी दोस्ती हम खत्म ना करा चाहित कुछ बात बताई के। अरे देखा, हम तोहार बात समझत है, लेकिन घबरा जिन, हम कुछ होए ना देबे, टेंशन जिन लो, तू बोला, बेफिक्र बोला। अरे यार, काहे यार, तू हमरे बारे में कुछ अच्छी चीज बताऊगा? बहुत लंबी जानकारी है तो। बतावा यार भाई, तू बुरा बतावा। मान जाबे यार। अरे ना मानम यार, बोला, बतावा। यार का बताई यार, तोहार मेहररुआ जौन ना है, हाँ। ओकरे जिभिया में नागिन है। नागिन है? तोका ना पता है? अरे यार, हमका नहीं पता है यार, ई कब से हुई यार, नागिन है कैसे? पागल है, वैसे एक दिन तोका चाट चाट ना खत्म कर दे। अरे यार, तू यार गलत बात बोलत है यार, इसमें यार, कितना गलत बोलते, तू अपन शरीर देखा, बियाह भरा कैसे शरीर है, अब देखा। हाँ, थोड़ा टाइट रहे, मोट वोट रहे। मोट रहा ना, वो चाट चाट खत्म कर देती है पूरा। चाट चाट खत्म कर देत बा। यार, नागिन अगर तोहार शरीर चाटे, हाँ। पीठ चाट ले, हाँ। शरीर चाट ले, खत्म न हो जाबा? अरे यार, ये कैसे नागिन यार, मेहरारू बियाह के लइया है, नागिन कैसे यार हो गई यार? अबे यार भाई, जौन हमका बतावे के रहा, तोका बताई दिया। तू जाना, हम जानी, हमका क्यों बुलाए है। यार, तू तो टेंशन में डाल दे रहा यार हमका। टेंशन लेके पड़े भैया। टेंशन लेके पड़े। टेंशन लेके। यार, एकरे बातें भरोसा तो ना होता है यार हमका, लेकिन कुछ कुछ शंका होता है हमका, क्योंकि सदिये से पहले तो हमार एकदम बॉडी वॉडी एकदम टाइट रहा यार। जब से बियाहवा कई के लइया है मेहररुआ, तबे सुखात चला जाता है। आज देखा, चेक करी थी हम, का होत, हम चेक कर ली। अरे यार, एकर मेहररुआ अकेले बाध होत बरत गया है, का करत बाई? हमका लागता है गोर्रा बनवत है। चली इहू के फूटन डावे का, दोनों के बात करी पड़े। आवत है। भौजी नमस्ते। नमस्ते। और भौजी का हाल है? ठीक है। और कैसे आते हारे चला आया? चला आए, हम कहे देखे बाध बरत रहू बढ़िया। का करी, अब खेती बाड़ी काम है, हमके बन्हना बने बने धई दे बधवा धवा। कुछ भी हो भौजी, तोहार चर्चा पूरे गाँव में है। दे बहू रहे। ले, तोका हल्के में ले आ, जब से आया भैया के सुधार दे या, देखत ये एक लाइन पकड़ ले यहाँ। वो कैसे बहू रहे? लेकिन एक बात ना जानती तू ये। काऊ ना जान, बतावा। बता दे भाई, बुरा मान जाबू। नाही बतावा, काहे बरे बुरा मानम? बुरा मानिन जाबू तू। नाही बतावा। अपने मनसेधुए के शरीर कबो चेक करे यहाँ कौने स्वाद में बा? अपने मनसेधुए शरीर चेक करे ही? ओकर पूरी पिठिए उठिए नमकीन आवत है। तू झगड़ा नहीं लगवावत है ऐसे बोल के? ना, अब हम कौन झगड़ा लगवाऊ बाबू, कबो आए कहे हैं? और कबो नहीं आया है। बाकी गौर करा भौजी, गलत नहीं कहत है। हाँ। हाँ, नहीं यकीन होए, रतिया में जब खाए पी को लड़िए, आजमाई लू। आजमाई लेबै? आजमाई लू। कंफर्म है। हाँ। हाँ, चेक कर लू। चला, ठीक जाता ही है। हमका की काम है, ठीक है? ठीक है, ठीक है, चल। भौजी, बातें गौर करू, गलत ना तू कर। झगड़ा ना लगवावत, हाँ? भरोसा करा एक बार, अंदाज तो ला, कम से कम सच्चाई पता चल जाए। चला, ठीक है, तू जा। जानू भौजी। हाँ। चलता ही, लेकिन गौर करू। चला, ठीक है, हम गौर करबै। एक बार आजमाई लू। चला देखब, आ जइहीं तब अजमाउब। चली फिर? चला। नमस्ते भौजी। नमस्ते, नमस्ते। हमरे बात के बुरा जिन मानी। नाही, नाही, तोहरे बात तनके अजमाइ ली जरूर। जा, जा। ई भगवती गड़ा का जनी का हुआ, ई आला बाला पढ़ाई चला गवइ, कहत में उनकर शरीर नमकीन आवत है। आज आवे तो उनकर हम जब खाए पी लेही, चेक करबइ उनकर। चली बर्तन वर्तन माजे के है, माज लेई। जानू हो? हाँ। काम वाम करे ही, अब थक गए, हमें नींद आवत है। तो बिस्तरवा बिछाइ दे, तो सोइ ले। उठा, बिछाइ दे। हाँ, थक चुका है। लेट गया। तोहूँ खाइ पी ले हो? नाही, जाए तनी खाइ ले। चलो ठीक है, खाइ पी ले, तोहूँ आराम रहा कइला। जय हो भगवान, कल्याण करे। चली खाए पी के ओलरा हा, उ आए रहा छोटकउआ, कहत रहा अइसन कि उनकर शरीरिया नमकीन आवत है। चलत ही उनका चेक करे, चाट के देखी खट्टा है कि नमकीन है। चली सोइ गया हा, चेक करी त बताई। का रे, पिठिए का चाटत है ते? का भा? पिठिए चाट चाट के ते चाट लग जाबे। मारे हो जिंदगी नाश कइ दे हो चाट चाट के एकदम। का हो? ए पिठिया जौन चाटत है ते। तोहर दिमाग खराब बाटे क्या? हम नागी नहीं। हाँ, दिमाग ना, ये लगते ही रहे कि तैसे कब चाट ऐसे। जीभ निकाल निकाल चाटत हा तै। दहिजरू नातिन हमका नागिन बनवत हा। दहिजरू नातिन रे, ते एकदम पगलाइ गया हा, हाँ? ते खुदे पगलाइ गया हा। पगलाइ गया है? अब रहा, हम ना चली जाब नैहर, जान ले हा। भाग जान ले, रख। हाँ, लखे तू ही रहा, हम जाते फोन कर चली जाब, रहा ही ना अपन। हाँ, खत्म हो जाए, हाँ, वो सब ठीक हो जो बात है। या करे रहे तो साला मोट डांट रहे, और जब से नागिन हमरे घरे आए बाटे, चाट चाट बहाइ दे बाटे।